अरे दुनिया और समाजो के डेराव मटका, काव कहिहैं सभे। यही के नाते तो तुहें घरे बोलाए के काड़ित बाटी, नहीं वही बजरियन तुहें लतियाई। अरे ई काव करत हिउ, ई का करत हिउ पतुआहा? यनके करम, यनके करम अब कांड में बदला जात है। ई कदम हम उठाइत नाई, लेकिन का करी, अब बर्दाश्त के बाहर होई गए। काव भय दुलहिन? काव कही काका, ये कहिन हम दुकान करबे। आपन गहना गुरिया बेच के, जेवर बेच के दे दिहन इन्हें 80,000 रुपया। आधा तो पहिलवे बेच के खाई गए रहे। अब इनका कांड सुनो, इन्हें हम काहे कूटित है। ई भैया, चाय वाला बिजनेस सबसे बढ़िया है। 2 किलो दूध लइके आओ, दिन भर नाई वरात है, वराबो करे तो वहीं पानी मिलावत जाओ। अरे मिलने से डरता है दिल, इकरार हो न जाए, ना मिलो, ना मिलो, ना मिलो हमसे ज्यादा, कहीं प्यार हो न जाए, कहीं प्यार हो न जाए, कहीं प्यार हो न जाए। अरे तू ओकर टेंशन लियबे ना करो भैया, चाहे जितने दाई मिलबो लेकिन प्यार हुअबे नाई करी। काहे? ऐसा काहे कहत हो भैया? हम ऐसे कहित है भैया कि काहे से तोहार सकलिए ऐसे है। हंसत हो त भगवान कसम जैसे लागत हो फटहा जूता। औ जे पे बैठा है, औ सामान धरे खातिर बैठा, बना बा कि बैठे खातिर? भगवान एतना खूबसूरत जबान दिहे हैं मीठ बोले खातिर कि ऐंठे खातिर? तुहें चाही का, ई बताओ, नाई कोर्ट कचहरी थाना पुलिस कुल देखे के परी हम्मे। काहे से कि बोलबो जहरवे और बनवारी बर्दाश्त करते नाई। ऐसा है ना, तू कायदे में हमसे बात करे हो भाई, तू हमें जानत नाई हो, नाई तो तू आज बताई दे तू किए हो। हमार नाव है लथियरू और हम रहित है गंधाउरपुर। लथियरू और नाव है, गांव के नाव है गंधाउरपुर। काहे हंसत हो? नाव पर ना जाओ। हंसित यह नाते है कि नाव पता तो बताइन दिहे हो, ज्यादा बकैती करबो, नवाबी झरबो तो घरे पहुंच के मारब। ई ससुरा है आई बिहा, यहाँ से निकर लियो, नाई दिनों खराब होई जाई। अरे भैया, लस्सी है? 10 रुपया क चाय है, वका पीन पावत हो और लस्सी पीबाओ? चाय कौन पिएगा यार? चाय नुकसान करता है, भूख मारता है। मनइयो मारत है, चार छह जने मरि गा है सुबेर में से, तुहू न पियो ना, तुहू मरी जाबो। ई सार है, ई बिहा, एकरे मुँहे लागे बेकार है। ई आज के दिने खराब बा का? जय ग्राहक आवत हैं, तय सारे आई बहा आवत हैं कि एकर मुँह देखे रहन उठी के आज। खैर, अपने हम देखे रहन मुँहा सिसवे में, लेकिन हम यतनो खराब तो नाई है। अरे बनवारी भैया, दुकान खोलेव है? हाँ यार, सोचन जंजाल नीक, लेकिन कंगाल नाई ठीक। 225 रुपया आई रोज। आय मर्दे, हम तो कही चुनाव उनाव आवत रहा, चुनाव उनाव लड़तेव, जिला पंचायती उंचायती लड़तेव, विधायकी लड़तेव। हाँ, दुकान उकान बेइज्जती वाला काम है। ऐसन है भैया ना, तै हमें नसीहत वसीहत ना दे। हमरे कमी है तो खाली पैसा के, और दिए के हो तो दे। और सुन, काम कौनो छोटा बड़ा नाई होत है। चुनाव हम करे रहेन, 18 साल के जब होई गए रहेन तब, अपने जीवन में। और हो देखो, अबहीं तक लड़ित है हम। ऊपर से ससुर जी हमरे, ऊपर से घाव पे नमक रगड़त हैं। फोन करिहैं तो ऊपर से पूछिहैं, "और भैया का हाल है, मजे में हो?" हम तो यहर से कहित है, "तुहें तो पता है हम कितने मजे में हई।" और तो वहर से फोन के के काव कहत हैं, तो भैया सोच लियो, वहर तो ऊ ही, वहके अम्मा हमरे लगे ही। लाओ एक ठो चाहवे पी ली, ठंडान जात है। अरे ऊ का सारे, ते चहिया पी ली है, उम्हे तो माछी गिरी रही। ये तो का भे भैया, उम्हे ना हड्डी ना गोड्डी निकाल के फेंक दिहन। मुर्गा, मछरी, बकरा चाँप के खाबो, एक ठो माछी मर जाई, कहबो, "छी, छी, हम नाई खाब।" घरे खाना में पड़ जाए, पूछ लो घरवाली से, "ई का हुए?" ऊ कही, "इलायची हुए डारे न है।" तो ओका चभर चभर कूच के खा डरबो। बहुत सार गन्हौरा मनई है। देखो सुखे, अब ग्राहक आवे लागे, बैठ के यार पनौती न लगाओ, जाओ आपन काम धाम करो। काम धाम हमरे नाई है कुछ यार, जनते हो हम सत्यारे हई। सत्यार हो तो आओ हमरे खोपड़ी बैठ जाओ। बनवारी भैया, काहे टेढ़ बोलत हो यार? टेढ़ ना बोली तो का करी, मनहूस सकल लइके बैठा हो दुकानी पे। मैं देखे के बाद ग्राहक अइहैं का? मने ग्राहक तोहार अइहैं चाय पिए कि हम्मे देखे? रे यार, घेर के आगे खड़ा हो, ग्राहक आई तो कहाँ आई बैठी? और किनारे होई गए ना, अब खुश हो ना? अब तो तोहार नुकसान करोड़ों के घाटा नाई होई ना? अरे यार, बगल में खड़े हो रहे हो तुम, दुकान की रेपुटेशन खराब हो रही है, बेइज्जती होई हमार। अरे तो बनवारी भइया, तोहरे इज्जतिये कहाँ है? अरे यार, घरै नाई इज्जतिया है, लेकिन कम से कम बहरवा तो है। काहे तैं खोपड़ी खराब करत हे? एक काम कर, अब यहाँ से तैं चला जा सुखवा, यही तुअर भलाई है। अगर हमरे जाए में हमार भलाई है तो लियो चला जाइत है। बताओ, घर के सत्तियार हैं, धरती के बोझ हैं, ये खाली दिन काटे यहाँ हैं धरती पर। वैसे हम्मै खाए के रहा बर्गर, पिज्जा, चाउमीन, लेकिन तोहरे चाहिए भर बाय। अरे बर्गर, चाउमीन, पिज्जा नाई है हमरे, तो बड़ पड़ोसी के तो है, वहाँ से ले आइत है। और चाय पियो हमरे यहाँ बढ़िया बढ़िया गरम स्पेशल। ठीक है, कौनो बात नाई है, ले आवा जाए। मैं यूं गया और यूं आया। ई लियो मोमोज खाओ, तब तक हम चाउमीन लाइत है। बहुत तेज स्पीड है आपका, बहुत जल्दी लावा गए। अरे उ देखे में खाली हमार उमर लागत है 55 के, लेकिन दिल हमार है वही 55 के। अबहीं हम दौड़ में शामिल होइ जाई ना तो गोल्ड मेडल लइके आइब अबहीं। इधरिया न ताका जाए, हमरे शर्म लागत है। अरे कौनो बात नाई है, हम वहरिया ताक लीत है, लियो। लेकिन एक बात जान लियो, जे करी शरम ओकर फूटा करम। मोमोज मैं खा चुकी, चाउमीन लाइए ना प्लीज। ठीक है, ठीक है, मैं ला रहा हूँ। मिनटों में गया, मैं सेकंडों में आया। ई लिहा जाए, चाउमीन आप खावा जाए, बर्गर का हम ऑर्डर करे हई। ठीक है, कोई बात नहीं, आप उधर देखिए ना। हाँ, मुझे शर्म लग रहा है। अरे ठीक है, कोई बात नहीं, इतना भी मत शर्माइए, हम कोई गैर थोड़ी ना है। चाउमीन मैं खा चुकी, बर्गर लाइए ना। बस तुरंते ला रहा हूँ। ई लिया जाए, डबल ले आए हैं, खावा जाए, टेंशन न लिया जाए। आपकी शादी हो चुकी है कि नहीं? बीता पल मत याद दिलाइए तो ठीक है। शादी तो हमार भय रहा, लेकिन मेहरारू गुजरे 4 साल होइ गए। अच्छा, अच्छा, तो इसका मतलब आपके कोई नहीं है? केहू नाई है मैडम, अब यह जान लो दुनिया में हमरे से अकेला केहू हइये नाई है। बर्गर भी मैं खा चुकी, अब पिज्जा लाइए ना। बस, बस, तुरंते लाइत है। बहुत हैवी डोज है भइया। अबे तो भइया मेहररुए लुकुड़ी अस रहत ही, सदिया के बाद मोटाए के हाथी होइ जात ही। ये लीजिए पिज्जा, ये भी डबले लेके आया। एक दो और ले आते तो बढ़िया रहता। अरे आप खाइए तो, हम हैं तो क्या गम है, फिर ले आएंगे तुरंत, टेंशन आप मत लीजिए। खा चुकी मैं, थोड़ा चटनी तीखा वाला लेके आइएगा। ठीक है, मैं यूं गया यूं आया। ठीक है, लाइत है, बहुत तगड़ा स्पीड है भइया। ई तो भइया हमरे मोटकियो के फेल कइ दिहिस। ई लियो दुई ठू औरो, संकोच ना किहा जाई, और चाही तो औरो बतावा जाई। एका अपने दुकान समझा जाई। ठीक है, ठीक है, कोई बात नहीं। आप उधर देखिए ना, मुझे शर्म आ रही है। हाँ, हाँ, हम वहर देखित है, वह देखो, कंपाइन चलत है, धान कटत है, और यहर हमहूँ कटित है। हाँ, तो कितने पैसे हुए आपके? अरे, पैसा कौनो बात नाई है, आप खाली आवा कीन जाए बस। चइयो पीन जाई का? अरे नहीं, आपका ज्यादा नुकसान हो जाएगा। अरे, अब बिजनेस करे है तो नुकसान फायदा देखा जाए, कुल हुआ जावा करत है। कौनो शिकायत हुए मोमोज, पिज्जा, बर्गर में तो बतावा जाए। नहीं, कोई शिकायत नहीं थी। अरे तो शिकायत काहे रही, वका हम अपने हाथे से बनाए रहन। अच्छा, ये आपने बनाया था? हाँ तब का, खाना वाना बनाए दी ऐसन कि मनई उंगरी चाटत रहि जाए। लेकिन हम तो घरे बनावे कह दी थे तो तोहरे दौरा आवे लागत है। आय, हमसे कब कहा गया आप खाना बनावे के? आय, अरे मोटकी ताए। नहीं, हम कह दी थे घरे खाना बनावे तो तोहरे दौरा आवे लागत है। यह दुकानी में घाटा काहे लागत है, आज पता चला हम्मे। मेहरारून के तू फ्री में खवावत हो, आय? तब्बे तो हम कही बर्गरवा वर्गरवा मिनटों में नहीं, सेकंडों में खतम कई जात ही। एतना एतना सामान, बर्गर, पिज्जा, मोमो और चाउमीन, दुइ दुइ प्लेट चाप भई भइया। इहे हम सोच के परेशान रही कि एतना चीज तो मोटकिए हमरे खाए पाई, और केहू बस के बातौ नाई है। और जब तीखी चटनी मांगे रही भइया, तबे हम्मे समझ जाए के रहा, हमरो मतिया मारी रही। है तो कुछु नाई तुहे कहा, देश दुनिया जवार देखी तो काव कही। आओ घरे तब तुहे हम बताइत है। सोचित है भइया घरे जाई कि ना जाई, आज नाई जाब तो कहियो तो जाब। अब इहे भइया सोची चोर के दाढ़ी में तिनका, तू गलत नाई रहो तो आयो काहे नाई। चलित है भइया, जवन होई तवन देखा जाई। अब देख लो काका, यह मेर के तो कारनामा इनके है। घर के लड़के 10 रुपया मांग ले तो नाई पौते, और ये दहिजरुक पूत बहरे कुल लुटाए दियत हैं। ऐसे हमरे साथे कौनो धोखा भा है झिनकू क अम्मा। सुखे भइया हमें बहुत दिन से बतावत रहे कि तू ऐसे करत हो, लेकिन यकीन नाई हमें परत रहा। अच्छा, तबे तो नेउरात नेउरात गए रहा ससुरा। मिले सरऊ तब उनका बताई हम। तो भइया लोग, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बताओ। हमरे बस्ती कार्टून 706 के जरूर सब्सक्राइब करो। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।